बड़े अच्छे, बड़ा सुंदर सा मामला। तो लोगों ने कहा, "भाई, चारपाई पर से ना, जमीन पर पहुड़ा रहो।" तो लोग कहा, "सब बन जाई है, लेकिन टांगा ही फंसी तो आराम।" तो लोग कहें, "भाई, देखो, टांगा ही तो ये टूट गई है और छुटवो नाहीं करे, बड़ी हत्या है भाई, जो नाहीं बन पई हमसे।" अरे, दो चार नए लौंडा रहा है, कहे लगे, "कुर्री देने काट दो तुम्हारा, अब तुम्हारे के पीछे हुआ टांगे तोड़ रही हो।" आइ गई कैलासा बैकुंठी। कहन की, "हाय भैया पंडित, जौन कुछ होय के रहा है सो सब हुई गो। अब बनो यहो तुम्हरा घर काहे बिगड़ी हो?" तो कहन, "का मतलब?" कहन, "अब काम नहीं, जीव है ना, मट्टी है, ये टांगे ये काट देउ।" तब गाँव वाले कहन, "भाई, हम मनी क्रिया नाई बिगाड़ी, हमरे कौन पाप ला दे, कोई काया काटी खंड खंड करे।" तो यह करेगा तो तुम करो। कैलासा कहन की, "करे का भाई, अब तो करबे करी। हमरे कौन तुम्हरा गली है, मने यही पंडित रहते ले आए रहा, अब तो भाव नाई।" तब कहन, "देखो, एक जनी करी है तो वह पाप भरी है, तब एक टांग पर तुम डटो, एक टांग पर हम।" कैलासा दहिनी टांग पर, बैकुंठी बाईं टांग पर, लइके कुर्री जो ऊपर को उठाई। पंडित कहन, "बस, बस, खबरदार, हम देख लिहन कैलाश और बैकुंठ। महारानी, दया करो, जय हो तुम्हारी।" तो क्या? मन फूला फूला फिरे जगत में, कैसा नाता रे। मन फूला फूला फिरे जगत में, कैसा नाता। हाँ। माता कहे यह पुत्र हमारा, बहन कहे वीर मेरा, हो बहन कहे वीर मेरा। भाई कहे ये भुजा हमारी, भाई कहे ये भुजा हमारी, नारी